मार दोई दोई। मारते काहे ना जोर से? ना तो ये फेंक दे। पकड़ जाए ना पावे, पटक के गिराए दे। मोबाइलिया। कहाँ भागत हो? कहाँ भागबू? हे अम्मा, अम्मा, आटा नाई बाटे, रोटी बनाई के रहइ देई। अब हाँ रोटी बिदे मना कइ देबइ, त अम्मा पनपनाइ लगिहीं। का भा दुल्हनिया? हे अम्मा, आज आटा नाई ना, आज खिचड़ी खाइ लेतू अम्मा। नाही, बिना रोटी के हमार ना चलतइ। दू ठे बनाई, दू न पोवे त हाथ पोइये पोइ दे। इहे त बा, एक्को दिने बिना रोटी के नाई चलतइ तोहार। हम त सोचे रहे आज आटा चुक गवा, अब हमका रोटी न बनवइ के परे। अरे, जा पड़ोसिन से लइ ले, रोज ऐसे लइ लइ दौड़ी आवत हिन, टमाटर माँगइ, कतौ गोभी माँगइ, त एक दिन तू ना लइ सकतू? देखा अम्मा, ओ भले छुछुआई दिन भर माँगत रहइ, हम सोची कि उ दुआरे माँगइ न जाई। अरे, वो उनसे ना उधार लेवे के बाटे, अपना ही एक डिब्बा लइ गए हैं, आटा पे देहे ना आए हैं। देहे रहू का? तब का? अच्छा। भर के। कौने डब्बा में दे रहू? जा डब्बवा लइके आवा तब। हाँ, त इतना बड़ा जौन बा खोरवा, वही भर के दाब दाब जा लइके आवा, जाई लेहे आई तब। वैसे बहुत दिन होइ गयो बा सड़म्फा से मिले जुले, जाब तनी हालौ चाल लइ ले, बतियाऊ लेबै, अउ अपन पिसानौ लेहे अउबै। एक दिन रोटी नाई बनवत ही त पनपनात आइन है, कहीं लिट्टी ही नाई दे। अब हम भातौ कौर देबै ने, उहू से नहीं रोटी चाहे, खिचड़ी के संगे रोटी चाहे, हमें त बिना सब्जी कुछ खवाबै नाई करतई। हला ला, ये एक खोरा भर के दाब दाब लइ गए रहन, खूब भर भर, अब फुलफुलई देत ही नहीं से भर भर जिन लू, खूब दबाई दू चढ़ के। हाँ, हाँ। हे अम्मा हो, आटवा भर के ना, यही खड़ी होइ जाब। कहूँ गजब बुद्धि ना आवे, से दाब दू, हथवा हथवा से दाब के लिहू, तब हमें भरे के होइ जाए। हाँ, ठीक बाटई। दू तीन कोचा होइ जाए आराम से। हाँ अम्मा, बुढ़ाई भले गई हऊ, दबदत करत खूब रगड़त हिन एकदम। तब को खिचड़ी खाए चले का? चला ठीक बा, जाबू तू का नहीं? नाही, हम ना जाबे, जा तो हई। ठीक बा, जात ही। चलत ही हुई ऐसे सड़म्फा के लगे बोलब बतियाब आउब आराम से। आज ना खनवई न बनउबै टाइम पे, रोज सबेरवई बनाई देबै। एक दाईं बुढ़िया नाश्ता कइले, इतना ले 1 बजनिए के इतना त नाश्ता कइले हचक के, ओकरे बाद दुपहर होइ जाए, फिर हाथ गोड़ धोए नहाई के खाना खाइ ले। आ लेट बनउब, जौने इनकर नाश्ता कैंसिल, डायरेक्ट लंच पे मिलिहीं ये हमसे। चबक चबक के खाई खाई मोटाऊ जात, एक त हबड़ के खाबउ करत है। एहर बिचन बुढ़िया न धान ओन लगावत आटइ, सोचत केतना खाई लेई, कमजोरी न आवइ। मरई के नाम पे त एतना डेरात हिन कि जैसे अमृत के धरिया पिए हइन, ए मरबई न करिहीं। अब कहि देब, "अम्मा मर जा तू सुते रही," कहीं नहीं त जर बुतइहीं तुरंतई। हाँ, तनहन त लख ले है, मरि जाई उ। जाबू के बरबरात हुआ भाई? जात ही। भूख लाग बाटई। आग लग गवा बाटे इनकरे छोड़े। चली देखात त नाई ने सड़म्फवा। ए छोटका, छोटका, अरे बहिनी, ए त दिना रतिये खाता ही रहत हिन। कजनी क्या भरत भकर भकर। अब देखा, हमें देखिहीं ना, बताइहीं ना, आइटम बनाए होइहीं त। का बे दीदी, बोलाऊ का? हाँ यार, काम रहे त बोलउबे करे मनई। का करत रहू? अरे गोइठा बना रहा ना, उहे खात रहे। अच्छा, रगड़ दिहे होबू पाँच छह ठे। हाँ, नीक बन गया रहा, इही के नाते खाए तो दू तीन ठे। दुई तीन ठे त तू ना खाए होबू। केहू के बियाह गवन परत है, घूंघटे के नीचे इतना चाउमीन रगड़त हू, पाँच छह प्लेट त दरेरे रहू। सुजीत किहे बियाह में गई रहू, देखे ना रहे, रगड़े पड़ी रहू। तोहार ध्यान चाउमीनिये वाले ओथवा में रहत है। हाँ, मोटका दे कुल कह देबू का? खा ले यार ढेर कता। और तोहार एक आदत हमें बहुत नीक लागत है। का? कौनो बढ़िया चीज पावत हू त हचक के खाई लेत हू, भले उल्टी करा दू तीन दिन ले, ना? हाँ, चला बड़ा देइन देथू ना। देइन का देथू? हमरे हिये तबे सुत्ते रही परत है, पहले बुनिये हटाई देइत है, नहीं तो जानित है तू टूट परिबू। वैसा पे बुनिया हम खाइत नाई उतना, जानू कि अरे ना? राम रे, बाल्टीन के बाल्टी खाई नहीं उबू, खाइत नाई। कहो सड़म्फा, ई बतावा, हाँ? कौनो चीज ये ले जानत हू तो दे नहीं जानतू का? का लेहे, का देहे नाई? अरे गणपति, पिछली साल सितंबर में रहा, एक डब्बा भर के चाउर तोहार माई लई गई रही, आज तक चाउर दिहिन नाई, वैसे में नाई रहा, तोहरे होई गई त पहुँचाई त दे चाहे। अउ एक महीना होई गया, 18 तारीख के 12 बज के 21 मिनट पे हमार अम्मा इहे भर के आटा लई गई रहीन, हमरे याद बाटइ ने। तू आज तक नाई लौटाऊ। अरे दीदी, याद से उतर गया रहा, दई देत है ने। हाँ, कैसे ना दई देबू? अउ जैसे हचक हचक के लई जात हू, चाप चाप के पहाड़ बनवत हू, जैसे लागत है माउंटेन एवरेस्ट बनई लेत हू पूरा, जहाँ महादेव जी बैठत हन वहीं हिमाचल पे हिमालय पर्वत बनई लेबू। ले लगबू त एतना गांजत हू, ऊपर ले भले ऐसे करत। भराइ जाए। ला, वैसे गाँज के लइके आवा। आवा, चला बैठी तोहरे ओरिया गोइठवा दू ठी, तब होई त द खाई। हे बच्ची, उही बारे तोर संती। हे दीदी, कमई बनाए रहे, वाह, देखा लड़किया हन, नान नान अपन खाई लेई। दा जुठरवा उचल जाए, एक ओरी से थूक देब काट को तना। अरे ना, यानी जानत हो ना, नाक साथ चुअत रहत है। सीधा नाई कहत है, राड़ऊ के देइन का नाई ने, भतार गाड़ऊ नहीं ते। हमरे हियाँ कढ़ी वही दिना बना रहा, तब त आऊ खाबऊ कि हु कहतऊ वहू कि जैसे लड़कियन का पतील टट्टी और झटके गऊ। कहतऊ खट्टी बे, खट्टी बे, दही ना है का, लई लई चाप लिहू। ए, तो देबू त खाए ना का, मने अब ये देखा, रान परोसी है, कोनो निक नेवर चीज तू बनवा, हम लई लेई। आवा बैठ के बतिया, ई सब ताकत आटे कहे तहन आवे है। आवा। बैठा सड़म्फा। हाँ, त ई कहत रहे, रान परोसी हऊ, कौनो नगद चीज ये बनवा करा, कह देवा करा, "दीदी तू लई ले", हम कौनो चीज ये बनाउब, कहब, "छोटका तू लई ले।" अब एहर बीचन त सावन चलता, नहीं त तोहई खियाइत बोटी ओटी। हे दीदी, काहे ना, अब सावन त उतरे वाला ना, खियावा बोटी। उतरतई मान हाउ गिराई देबई, तू चिंता काहे करत हऊ? जैसे उतरे तो वैसे गिरे, अधवा खाब, अधवा धरे रहब बाद में। अरे बाप रे बाप, खसी खाबू अब तू? अरे कनवा सनवा कुल भूज के परर परर चबाइन आउब की कटकटाना यही जाने ले। हाँ। हाँ। तब काने इतना दिन से सबर करे हा, हुआ जी भी पानी गिरत होए। हाँ, अब का बताई कैसे सबर करे है। हमार काल बहुत पेट पिरात रहा, एक पीस मिल गया होत ना, पूरा पेट ठिकाई गया होत है। गए मेडिकल पे, कहा त मुर्गा की कमी है। हम कहे, "अरे राम रे, सावन चलता।" हाँ, तब काने जे हरदम खाता तो ओकर आदत लग जात है। हाँ, आपन नाई बतावत हूँ, कराही में भुजात रे, मसाला लइके बैठ जाबू। इहे तो हर दाई के है, तो जब झगड़ा पगड़ा हो तब कहा तू, जब आबू तब कहा तू। हाँ, तो का कहि देई? का कहि देई? का कहि देई कि देवरे लाए बैठी हो, बियाह नाई होए देत हूँ? इहो कहि देई? कहि देब त नेवर लग जाई, इही के नाते त नाई कहती। ए दीदी, ऐसे अब जिन बोला, अब इहे कुल कहबू तू, इहे कुल बाकी बा है। हाँ, बात त बहुत बा कहे लाए। एक तोहार जेठान बाटई है, हमेशा बुढ़ऊ के लग भीतर आन रहत है। अरे कम से कम लजावा करे, पतोह होइ गए हन, बेटवा बड़ा बड़ा होइ गए हन, नात नतरुआ होइ गए हन, कोपचियान रही तब। अब हम का करी दीदी, अब हम ओमा का कह सकित है? ए दीदी, एक बात कही। कहा। उ कहत रहे ने, कुछ मंगबई करबू? अब बा नाई नहीं दई देइत। जानू। ए, त कहे देबू, कैसे ही कह देता हुआ कि जन होबई क्या रहे? नहीं, एहर बीचन एकदम हाथे में फूटी कौड़ी नाई ने, नहीं ए, दई दे। बोला हम देबू, पकड़ पकड़ करे हो, जोते हो अपना। अरे, अब कहबू 2000 उधार दई देत, कहाँ से देब? ए दीदी, सुना पहिले। हाँ, कहा। कहत है रक्षाबंधन आवत है, हाँ। जाबे नैहरे अपने, एके ऐसा लाल पीर साड़ी दे दे तू। बस तोहरे रह गया उ गरीबई एकदम, जरी सो लग गए के धोती उ नाई ने। अरे तोहर पियलवा कमात नाई का, कहत हूँ तऊ बहुत कमात है, एक धोती उ के गऊ बहिनी तू। अरे नाही दीदी, ओस नाई बाप जाने थे वैसे लुगरी पुदरी बा। अरे तो कटोरवा भरबू, भीखे मांगत रहब, अपने चीज मांगे के परत है त रिस लागत है। कौनो चीज तू सुबह लई आवत हूँ ना त पहुँचाऊ देवा करे। खतम बा है, नाई बा। अरे त कब के बैठी है, बतावे कि नाई खतम होइ गवा? हमार 1.5 घंटा खाई लई गऊ तू। तो का चकरत हूँ आई? का चोकरत हूँ? 3 घंटा से बैठा के पंचायत चापे हईन, धोती मांगे के रहत जब आए वहीं खड़ी रहे तबे कहे हो तू। धोती मांगे के चक्कर में इतना घुमाऊ फिराऊ, दीदी ई, दीदी ऊ, दीदी ऊ, इन्हें के एक गोइठा ही नाई देई। आई है कटोरा लइके छुच्छे भेजत हूँ, गोइठवई एक दई दे। गोइठा न दे, संडासिया में से कढ़ी दे दे तो है क्या हता? कहत है गोइठा खतम हो गया, गोइठा खतम हो गया, कई बार कही। आऊ अब आनाई तू, जब देखत तब पहुंची रहबू, दीदी टमाटर दई दे, दीदी मरचा दई दे। तब दीदी भर देथिन ना, हमार छोड़ भर जात अपने है। सासू के चोरी चोरी काऊ नाई दई दे तो है। हाँ, चले। अब आज रोटी न पइहीं, खुदे गरमाई जाइहीं। का गरमाई जाइहीं, अपन पिसा खातिन ने। एक महीना होई गवा तोहे आटा दे के नाई, ऐसे तोहे कटोरी में एक दिना उरी कवच बने के लिए आए रहे, देहे रहे, एक दिना आलू गोभी बोड़ा के सब्जी बनी रही, देहे रहे, कटोरियो दाब के बरजा फेंक देथू का, आरती औरती एक न्याय। अरे बाप रे बाप, इनका तो सौन कटोरी हम रखे है, का बताई। अब एको दिन चला तोहरे सबके बियाहे गवने निकरबई करे ना, कबहू तो बिटिया बेटवा के बियाह फनबू, कुल चीन्हे हई। हाँ, हाँ, जा, जा, हमने नंद के बियाह पर देख लिहू, हाँ, कुल सब तो तोरे घर में ठीक बा, तोर जेठनियो नीक बा, बिटियो नीक बा, तहिन चोट्टी न है। बुढ़ियो कहे, "दई देवा कर, दई देवा कर," त इतनी चोट्टी न है। तोरे हियाँ थरिया आई रहा, एक महीना बाद आई, चोट्टी नहीं ते। सोचत रहे का गायब कइ देब, केहू के थरिये बर्तन लोटा लेके रानी होइ जाबू का? रड़ाऊ नहीं ते। आऊ अब आनई, मरचा नून हे दे दे, हो दे दे, राड़ा नहीं तो रोज पहुँची रही कुकुरी अस मुँह लइके। तू राड़ हो जाता है, बहन बिटिया राड़ हो जाए। रड़ाऊ रड़ाऊ करके निकली जाता इन्हें। थरियवा बेच दे हो, तब झूठे इतना दिन तक रखे रहे हैं। सारा टेम्पुये वाला नाहीं आवत रहा ना, नहीं चली गई हो मछली सार बेच दे हो। रड़ाऊ रड़ाऊ कह के आ गए, हमरे मुड़े पे चढ़ गए इन्हें। हला ला, अमोला कुल बनाई बनाई के रखे रहे, वो दाब दिन भाई से। रहा ना, नहीं तनका मुँहे फेंक देत, बढ़िया आई हैं। अरे बिटिया, तू काहे चिंता करे हऊ? हम पैसा कौड़ी भेज देबे जोपे से, 2-3 हजार, 5 हजार, और एक बोरा गोहूँ, एक बोरा चाउर और बढ़िया ही वाली सड़िया भेज देबे। तीज उथा पे करवा चौथिया पहिन लहू। तब का, इन्हन देखिए तो झगड़ा करिहीं, जानत हू, बीच के तोहे बिना पहिले से धइले हई। का वो सब झगड़ा करिहीं, वो सब देख पाइहीं तब ना, वो सब जइहीं नैहरे, हम धीरे से खसकाए देबे तोहे। अम्मा! अब बुलावत है, मोटकी आ गई। हे अम्मा! का? हे अम्मा हो, गई रहे सड़म्फा ना भतार गाड़ू नहिया दिन कहते हमरे बा नाई। ई कैसन बात होत है? अबे एक कटोरी ले गए ने, 10 दिन होइ गए, अबे तक दिहिन ना, अबे कहते बा ना, उनके हमेशा जरे रहत है। जरई सोलगत रहत तब इन्हें नाई दिहिन। अउ उनका नाई देके रहत तुरंते बताइन नाई, 15 घंटा ई बात, ऊ बात, बहु बात जोतिन। ओकरे बाद कहत हइन नाई बतावे चाहे नाई, हम गई रहे तुरंते चली आइत। हाँ, तू बचकाचरा करत होबू बैठ के 1 घंटा। जानत हू अम्मा, हम एमन ओमन के नाई, हम तक एक्कौ बात ही नाई कहे, कुछ नाई कहे, हम खाली वो कहे गइन, हम सुने गए बस। आ हमरो गर्ज रहा मत तब सुनत रहे, हम सोचे पिसना लइ लेबै, नहीं तू रोटी कैसे खाबू? इतना हमरे गुस्सा लाग बा ना कि आज ओकर झोटिए उपारी। बोलौतो काहे न राड़ कटे के? ए सड़म्फा! सड़म्फा हो! खून जर जात है हमारे, नहन राड़न के कुछ देख मन ना कहत है। रुका, ओकर बिटिया देखात हो का बोला कही। हे, हे बिट्टी, यहाँ आओ। भतार गाड़ी के। का? आई जो अपने मम्मी के भेज। जात है। हाँ, जब जो भेजत उनका दतवा या तोरब। हे अम्मा, अब ना ये सजी सवरी रहे, चोचड़ी लाल कले रहे, बिटियन एकर जैसे लागत है, हाँ, भिटवा पर का। अरे तो ओकर 10 जने के देखावा ही करात है, जनतू नाई। हाँ। सज बज के चौड़रा मारा जात है। छिनरी बेहतरी तो लगबा, आवत है। वही कमाई तो खात है, ये धंधा करत है। करे रड़कटवा कहे के हमार पिसनवा नाई दे। अरे जब ना रहत कहाँ से देई, पैदा करके देई क्या? तोरे जरा रहा का, लेत के जइये बड़ा दौड़ आवत हूँ, दाब दाब डब्बा में सब दे देबे, ले लेबू। कहबे जे भर ले, जे भर ले दुल्हनिया। और देत के जइये जर जात है तोर सब, सोलक जात है। जब ना रहे तो का करे मना, और रे भाई से चोकरा तन हमरे बिटिया खेते में पठाई दे, हम ओहर खेते में रहे त। हाँ तो का करी पठाई ना, जब अम्मा कहीं बोलावत तो बोलाई दे है। और कहो सड़म्फा हमार तू 3 घंटा टाइम खाऊ है, और बतावे चाहे तोहका ना कि पिसान नाई बा दीदी, हम चली आई होती। बताई ना आई क्या दीदी के माई? कैसे बोलत हिन अम्मा? करे है सोखा हिया, डैनिया, तोका बतावे चाहे ना, काव काव नाई अपने अम्मा के चोरी देहे। अम्मा वही दिना तू पतौरा बनाए रहू रिकवच वाला, इनका कटोरी में भर के दे, आज तक रड़कट कटोरी नाई देहेस। इतना ही नाई अम्मा, वही दिना तू आलू वाला गोइठा बनाए रहू, मैगी मसाला में भूज के, ऊ एका देहे भतार काटी के। इतना ही नाई अम्मा, सुने जा, वही दिना तू बैगन का कलौजी और सेंग दाना के चटनी बनाऊ, तब ललचत रही, एकरे मुँह में पानी आवत रहा, तब रड़वा के देहे। आज ही कुल भुलाई गई, तोहरे चोरी चोरी देहे कुल चीजे का। अच्छा, हमार चोरी चोरी पतो बिगड़ाई जाता। चापे भी ना तब मांग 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 खाई है। हे रड़कटवा हे, हम नाई मांगत रहा, उहे देत रही उहे। सोचे रही देहे रहा त पाइब। ऐसे घम्मस मारब ना त फाट जाबू। हम ना मार देब का, बढ़िया, वो खियावत नाई है, वो हमें रोज रोज। करे भतार गाड़ी तोरे लाज नाई लगते, हमरे अम्मा के रड़कटवा, रड़कटवा कहता है रे। करे भतार गाड़ी तोरे नाई लाज लागत का रे? हाँ, तौने भीख मांगत रही। हे अम्मा, गई रहे कहत, "हे दीदी, एक साड़ी दे दे तू, गल पोछना चाहे, हमें जाए बा नैहरे राखी बने रड़ाऊ नहीं त।" चल, हम निकाल लागे साड़ी, रोज रोज एक खगान पोछ पोछ फेंके रही तोरे ससनाए। इतना तोरे बा पोछे बीदत का मांगत रहे रे? उ त हम मन ना आवत रहे तोर देख, देख था कि ना? हाँ। चुप रहते तो ना लड़ाई लागे। सात भतारे कमाई खात तबो ना आटत। तै सात भतारी होई जो। 10 भतार लिए लिए देत हन, कबहूँ एक साड़ी हर पिछवारे से देही, कतौ हर कोने से देही, रोज मछली शहर रात सटकत रही। देखे रहे का? देखे ना रे, पिंटुआ तोका राखे बा, गोलुआ राखे बा। हाँ, हाँ, चल। आजकल तो चियरुआ के लाइन मारत है। हाँ, तै ना रखे है का रोहिता के? अरे राम रे। तै ना रखे बबलुआ के। तै बाकी रखे है। देखे रहे का अनहरी, अब आँखिए में यही नाई देबै, आन्हर कई देबै। हमहू नाई देबै, तै हमार देखे रहे का जे देखत हऊ अम्मा, देश के माई भाई बरड़ कटवा। तै देश के हो। तोसे बड़ी हवे, तोसे छोट है? बड़ी है क्या? अब ओथा खोल चुके हैं इन पद, जाने कि ना, बहुत बोलथिन। अब मूड़ खोल के खड़ी हो, चाहे से चुरकिए उपार ले तोहार। तो हम ना उपार ले क्या? हाँ। रांड नहीं। एहर आवा अम्मा, तू एहर आवा, हमसे बतियाई। का? हाँ, बोला। हाँ, का करे बोली? आज बड़ी बोलै लाई भई है, छिनरी बहेतरी है तई, हाँ? आज बड़की तई बोलै लाई भई है, भुलाई गए का तोर ननदिया बियाह के पहले बौरान रही? एकर बुढ़िया वैसे रही, एकर ननदिया वैसे रही। चल, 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 चुप रहो, मुँह जिन खोलवाओ हमार, जाने कि ना? हाँ। तो ननदिया बौरान रही है। का बौरान रही, बताई देता? हाँ, नहीं, धान के बहाने बहाने जात रही मरवावे, मिले जात रही। तोरे भैया वाला सोई रही धनवा म का? हाँ, हाँ, चल, हाँ। तोरे भैया वाला के सोई, ओकरे तो बटवाई नहीं किया। तोरे भाई के तब एकरे भैया का अम्मा जनतू नहीं क्या, छोड़ छोड़ौआ होई गे ना, छक्का रहा ना, ओकरे तो रहबई नहीं किया। हाँ, चल, तोरे भाई बहुत बा है। हमरे भाई का देख फरवाई दे, चल। एकरे बिटिया के बियाहे में ऐसे 10,000 दे दे, नावई नहीं लेहेस, नहीं, नहीं कटाए। हाँ। तब तो कहाँ दीदी चुअत, अरे अम्मा, तब तक कहाँ हमार मड़हा चुअता। हाँ, अपने हमरे ओसारे में, हमरे ओसारे में सब भतराई गए, सब फैला फैलाई, दारू पी पी शीशी हुई फेंक दे। और ई नहीं, दमाद समधी के पानी नहीं पूछते रड़कट। आ ये सब हमरे घरे पानी पियत है। पूछबै करे। अरे कम से कम चीनी दे पियाई देवा कर रे, चीनी दे देवा कर। पानी। तै रसगुल्ला देथे का? हाँ। अपन वाला रसगुल्ला देथे। देइत ह तउ अपन रसगुल्ला खवात ना, उ अलग बात बा। हाँ, मनई उबियाई जाथन खातई खात। एत्ता ते एत्ता आइटम बम देहे रहे जानू। हाँ, चल। हाँ, हमरे हियाँ इतना अफराद रहत, मनई लाग रहे, सबका आइटम बम खियाई देहे। हाँ। तू हो, तू न रड़ाऊ बिस्कुटौ न पूछतू। अपन दइही तो 2 रुपये ब्याज जोड़ही, और दूसरे के ले लइही तो नहाए न कटइही। तै ना जोड़ते। ऐसे धुआं फूटा रहे तोरे कभाव न आटे, चाटई, अब ना उबे चाटई। तै ना उबे चाटई। हाँ, आए अब दीदी है, दे दे तू चटना नहीं ले चाहा नहीं त। हाँ, चल, चल, बड़ा दे देथे, भर देथे हमार ना, तन्ने दुई मिल है तब आऊ। अच्छा, हाँ। इतना देहे रहे एक दिन तो का मुर्गवा एक पीस तोर भरा नाई का हौ दिया? छिनरो तोहे इतना देब का? तोहे नाई देत का है? हाँ, अरे अम्मा, इन्हें कौनो चीज दई देब खाई भी ना, ये सोची ही हमारा कोसोई भर दे, हड़िया ही इनकर। 100 रुपये के लुगरी पहन ले हैं, भगवा कलर, जैसे जात हन जोगी बनी, मंगनी, हाँ, जात टुनटुनियन की न्याय लालटेन जात घर दुआर त्याग के हरिद्वार बसई ने मोंडी होए अब। तई है जो मंडी। तई चंडी होबे, मंडहिया ए, मंडहिया। बोल बम। मंडहिया, रोवत मंडहिया रे मोरे माई रे। हाँ, चल, चल। चल, के का करत है? मंगतनियन की न्याय लालटेन पहने हैं, देखत नहीं है। अल्लाह। ले। एक ही हाथ मारब ना गिरबू अब चट्ट से। हम मारब गिरबू चट्ट से, बढ़िया। देखा अम्मा केतना बोलत आई। राज एकर, बोली आई। एकर सास आवे राती के तब बताई। कैसे बताऊ बे, नहीं है जहाँ। एकर ससुइये कहाँ बड़ी निक बा। ससुइये तो ऐसे रड़कट बुढ़ाई दाल बत्ती देखावत है। हाँ, चल, तोर माई बड़ी निक बा। हाँ, हमार माई तो निके बा, बताई दे। आई त रही है, झांकत रही। कहाँ झांकत रही? इही आ रही, तोरे ससुरवा आ रही, झांकत रही, भल बाई से बुढ़ाई गई बा। अरे राम रे, हमार महतरिया, तोरे बपवा के झांकत रही, छिनरा पिए बा। हमार माई जब आई जे तब एकर बपवा के भौंआई रहे न अम्मा, छिनराए लागे। पिए रहे छिनराए, आई रहा मच्छरदानी उठावे, तब हमार माई मारे रही चट्ट से। आई त का हमें मारत है, आई? हाँ, हमें का छुअत है ताई? बोलत है इतने एवर लागत गणिये जरत का तोर? ऐसे तोर भभाए, जैसे तोर पूरा खानदान छिनरा बहे तरा। हाँ। तोहने बाकी तबे भले हमार माई मारे रही चट्ट से, बपवा के भले मारे रही चट्ट से। त का हमें मार देता है, आई? मरतो का धोकड़िए धक दबाई दे, तू न पातर के हईन मर जाई ही। हाँ, कंप्लेन करने जाबू, मच्छर न के का, हाँ, करे दष्ट भतार पुलिस हुआ न कंप्लेन कई दे। हाँ, हाँ, जो, जो, हाँ, का करे बा, खाली एकदम टंगरी छितराई के सोवहिन के तबा। छितराई के सोई जाए। हाँ, सोई जाए। देखे ना, राहुला के लेके बुलेट प उड़ी रहीन। हाँ। मछली शहर, कहाँ चला हमें समोसा खियाई लिया। लौटिन 4 घंटा बाद। का करत रहे रे? तई का करत रहे रे? तई क्या करत रहे? तहु तो भीतरान रहत है, ले ले यार। अच्छा, देखे रहे तई। बोलाई लेबे, आवा, आवा, क्या नाम है घरे? हाँ। देखे ना रहे जना। देखे रही रड़ाऊ। हाँ। हेतनी बड़ी केहू ना पचकाई देबू, नान खोई जाबू। तो हम पचकाई देब ना, पतील का हो जाबू, कुकुरिये। हाँ, नह कटवावे ला नाई है न बोलत ही ने तना। आटा ना दे के बाद 72 ठे बहाना करत हैं। तो हम तक काहे लड़ाई से, लड़ाई से जनी ही, लड़ाई से जीत काहे नाई बाटाई? अब आउ ले लू। अब आउ ले लू। तई वैसे हबई के जौन देत है इन्हन का हाथे छिड़कत है। हम तो तोका कहित है कि इन्हन के कुछ जिन छिड़का कर। अरे, कौनो चीज ये बनाऊ बना अम्मा घेर ले ही ललचाहा माई। हाँ, चल, चल, तई बाकी रख। जो पहले तई दांत साफ कई ले, पियर मेघा भाबा। हाँ, चल, जब एकरे, हाँ। तोसी कम खपचाहा होए, तोर तो खुदे फरगा भाई। कैसे? इतना खात है तब ना। हाँ, तोसे ज्यादा। करत खाबे कहाँ से? मनतिनियन की नाई बाला पहिने हैं, एक ठे सोने के ना जुआत। हाँ। 17 साल से देखत है, इहे लालटेन टांगे हैं। एकरे ना लटकाए हैं का? हमरे ते तना बाटे, बेच देई तो तोर बाप दौड़ आए, समझे? हम बेच देई तोर माई दौड़ी आए। अरे राम रे। तब का लुगरी मांगत रहू? एक के झुमका बेच देब ना, तोहर पूरा खेतवा खरीद लेब, इतना ओजन ओजन धरे है। खरीद ले। हाँ, बेचबे, बेच, चल खरीद ले, बेचबे। चल। हाँ, चल लिख दे। हाँ, तहु लियाओ दे। चल जाए दे, तोरे भतरा क दुई बोतल पिए, कैसे लिखवाई लेब? भौजी, भौजी करत त रहत है। हाँ। जब देखा तब छिनरहवा कहे, "भौजी, नीक लागत तू।" चुप रहो, जब लड़की तैयार रही ना, मनइयो वैसे करी, जाने। तबे तोर बिटियावा चली गई, बह गई, बेहला हो गई। जब बाटू सुटुकी है, सब कुछ बटबई नहीं किया तोहरा शरीर में, ओकर देख के ओकर भतार, तोहर भतार ना लोभाई जाए। ननदिये चार दिन में भाग रही रणवा, आ गई त गंज चोरे से बियाह कई देहन। त रांड होई जो, त रांड होई जो। नया बही के करे गणिये मिर्ची लागता। कहीं ना मिर्ची लागे, हम तोर ससुइया कही रहे। हगई जात रही, मूतई जात रही, टांगे रहत रही। हाँ, हेलो। तोर माई रांड हो जाए, तोर माँ जे होए तोरे ऊ रांड हो जाए। भाई बाप तोर भौजाई रांड हो जाए। तोर भौजाई रांड। ताई रांड हो जाए। भतारे के अपने खून ही पीऊ। हमार अब्बा लिया के दे। हमार अब्बा लिया के दे। ना पिसा लिया के दे। लिया ले। असल महतारी चौधरी लेके आओ जो। भतार गाड़ो नहीं पाए ना, एक चुरुकिए नोच ले होई त मैं यही नाते ना नोचे ना, किरान बाटे की रही। आ जाए दे तो कुल जिउआ तोहरे ऊपर बिलबिला जाए, तोहरे मूड़े में गिरे। हाँ। वही थे करे लगे उठा बैठा जिन के रहा तब जा। या देखा, नहे में गिर गए एक ठे। माई के ऐसे बार पकड़े त हमरे नहे में आई गवा एक ठे। रड़कटाऊ नहीं ते। ज्यादा बोले। हमार चट्ट से मरते काहे ने? आवा, मार। आवा। कैसे रहे हैं हथिया? मारा, लम्बा पकड़े, मारा। मार, मार, दो, दो। मारते काहे ना जोर से? ना तो ये फेंक दे। पकड़ जाए ना पावे, पटक के गिराए दे। मोबाइलिया। कहाँ भागत हो? कहाँ भागबू? ले। आवे। मारा। चिमिरकी ऐसा है। अरे अम्मा गिरी, हम गिरी। रणऊ तू मारा भी दे, मारा भी दे। तो चिकोटा तो है हमें बहुत तेज से। मारा भी दे, आओ। चली जाओ, नहीं बताओ मार कराई। हे रणऊ, छोड़ देहु कहत ही। अपने भाई बाप के किन के खाऊ, छोड़ देहु। इहर आवा, इहर आवा, तोहर कुल चुड़िये फोड़ देबे, जवन राड़ हो जाबो। हाँ। आओ, अब ना कटावे रणऊ। भतार गाड़ऊ नहीं ते। 17 भतार कमाई खाई खाई रणवा घान नाई। बिना हमार सबे खाए कर जुड़ाबई नाई करतई। रड़ाऊ नहीं तो देखा कैसे मारत रही। ऐसे जरते जिंदगी जाए हमके। गड़िये से रगड़ दे हो, चटनी हो जा तू, समझू? कुल चूड़िये फोड़ दे रड़कटे के। खाली कहे हो तू अम्मा ऐसे धई कैसे कह दे हो इतना तो चटनी हो जाती। लतवा से मसक दे चाहत रहा, वही बैठ जाई हो तो उठ ही न पाऊ। अब रड़ाऊ तोरे यहाँ एड़ा दर रही नहीं आऊ भाई तो हऊ जिन दिखाऊ। बिल नहक माई नहीं त बिल नहा चोदक माई। तोहे कही थे उन्हन के संगत छोड़ द, छोड़ द। रान परोसी केहू के होते नाई। मुँहे पे निक निक बोलत रही मीठ मीठ, अंदर भाला ले रही, कब इन्हन के मूड़ी मसक देई। हाँ। जरत रहत ही। हमेशा ही जरत रहत ही ने सबे। अरे अपने गाड़ी घोड़ा इन्हन के हमार सबे के घर दुआर बन गवा, गाड़ी घोड़ा आ गवा, इन्हन के मिरमिरी बरता। जब से पथरवा लगवाए है न अम्मा, तब से और औरे गांड फाटत, हम सब चिकने रहत है। ये सब कच्चा में गोड़ बोरत है, इन्हन के फाटा त रड़ाऊ लोगन के। तोहे कहा था, ईंटवा बिछवाए दे तू, और छतिया फाट जाता। हाँ, तो जल्दी ये बिछवाए देब ना, तबे तो कानी कोतर पैदा करे, कौनो ऐसे देखत आहिन, कौनो ऐसे देखत आहिन। एक है तनी बड़ी बिटिया पर बढ़ता ही नहीं ना। हाँ। एक है पागल गेगल बा, निकुरा चुआवा था, कहाँ विदा करही, का पता। हाँ, कुल छिनारे निकलही, गाँव के बहेतरा कुल यूज कइ लेही, तब ओकरे बाद बियाह गवन होए। बड़की बही रही, बलबलान रही, कइ दिहिन। कैसे ठेकान लागे कि ना, दुइये चार महीने में आए फिर। का उ आए? कतौ भाग पराई जाए कि 10 जने के संगे उ का उ आए? ओकरे चक्कर में रड़कटे के मोबाइलिया फेंक दू। मौका मिला रहा ना, तोहे धई के ओकर रगड़ दे चाहत रहा। अरे मारे तो हमरे चिकोट लेत रही, देखत रहो या ना, हमरउ ना लगवा अम्मा। ओकर कुल चुड़िये फूट गए रड़कटे के, भर, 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 भर। कुल ये ना कोट ना काट ली ना, आई होतिन भतार गाड़ो। अब जब लई गए हमार कटोरवा का भवा? अरे उ चिमिरखी इस देखे के ओकरे बड़ा ताकत बाटे। हाँ, उहे तौ ना। और जब लई गए रहे फेंक देहे बाटे कटोरी रड़कट, जा तो लई गए रही तो दे ना चाहे पिसान उसान। जाए दो, तुरंत लेके करेजा में अपने डाले, अपने भाई बाप के। जुड़ाई जो है सब खइयवा। हाँ। राड़ के बिटियवा है। अघाई जाए। अब मुँह देखावे ला ना है पिटियान बना, काल निकरे जिन रे। मुँह फुला रहे तोर। आउ फेर ले लू टमाटर, गोभी। हाँ। पूछू का बनेबे? का बनेबे अम्मा? देखत हऊ अम्मा, हमरे ना कपारे पे से पल्लू ना गिरत रहा। ए माई भाई रहीन। ए, उ देश के माई हवे, ओकरे चक्कर में का परबू? जा अम्मा, तू कटोरवा लइके आवा, तब चली। इन्हीं बहेतरा के त बताई, जौन इतना लड़िन है ना, इनकर बिटिये बेटवा हमरे ओरी आइ जाए, न मारे चट दनी मुँह फाट गयत कहीं, वही कनवई ऐंठे मुरेरब जोर से। द अम्मा कटोरी, देखा कटोरी फेंक दे से पचक गा कि नाई? हे राणा, उ मार कटोरी फोड़नी आउ दे। एक दिन इनकर दतवा तोड़ देहु, जैसे कटोरवा फेंकी। मारे रहे त गहिन के। हम त कहे बस तू खाली पकड़, हम ओकर दुनो हथवा पकड़े रहे त तू दाजे हो तू खचा मारे खचा। तब बरवा उपार उपार के, एकरे बाद पकड़त रहने, भाग जाते तोहे मार के, छोड़ के। अम्मा, तोहरे चोरी 1800 रुपये दे है एक दइया। अरे राम रे, यही कुल करत हू हमरे चोरी चोरी, हमार घरा बेच दे। तुहू तो सत्यानाशिन हऊ, जनमी हऊ हमरे। आई हऊ का जनी केहाँ से। ये तोहर माई बाप सीखे के पठाए हन का? अरे हम कहे हमार दुनो जनी के पटत सटत है, चोरी से आई रहीन, दई दे 1800 रुपया, उनकरे बेटवा के बर्थडे रहा। जा, अब लई लिहू, भजाई देत हूँ, जैसे अटवा भजाई दे, लई लिहू, अटवा हम खाई लिहे, जुड़ाई गए, वैसे तोहे पैसवा भजाई दे। अब पैसवा कौने मुँहे मांगी? दा, हमरे सैया के फोन आवत होए। का जनी कवन आई है। हेलो, हेलो। के हम? हेलो। ले सुनी ले, भतारई हन का? कंपनी का है। हाँ, बोला। जी, जी, आज आने वाली थी आप खरीदारी करने, मैम। हाँ, हाँ। जी, क्या हुआ? हमारे यहाँ में मिशन है। अजी, यहाँ हल्ला कइ देत हइन है। अम्मा के चोरी से सोना खरीदे जाए वाली रहे, तब से कहत हइन आवत हन। ऊ हमार सहेली फोन करे रही, कहत रही है, कहे रहू तू हमरे घरे अउबू, कहिया अउबू? साइलेंट कर। तो जाबू का ना चाही? नाही अम्मा, उहे सोचत रहे, अब बजारे जाए के बाटे, सामान लियावे, का उनकरे लगे जाबे? देखत हौ ना, धस गवा हमरे या उपट गई। हाँ। इतना जोर से चकोट। चला अम्मा, ला कटोरी, चला। या दरार पड़ गई। हमें संझा के अम्मा बजारे जाए के रहा तनी। तो जा तू न, के हर के बा? तोहर तो रोज घोड़ी सजी रहत बजारे। वो देखे सड़म फवत कहे कि वा देखा वो कूदे गए उनकर पतोहिए। ये कुल तो नाव कटाई देता हूँ, एकदम हमर नाकिए कटाई देता हूँ घूम घूम। पूछी कहाँ बाटेन। हेलो, कहाँ बाटा? कब आउबा? हाँ, ठीक बा, आवा जल्दी से। अरे मोरे माई रे, सैया कहे कहत हन झट्ट से आवत ही, अउ दौड़ी जाबे, आज सोने का कुछ सामान लेबो, वैसे उतना पैसा चुराई पचराई के बुढ़िया के चोरी से कुल धरे हई है, लई ले आई। सैया कहत हन, "रानी करवा चौथ वाला गिफ्ट तू अबहीं से धई ले।" यही के नाते फोन आए रहे, एहू रोणऊ अबहीं चाँप दीहिन, बूढ़ा का अगवा कहत हन, "कब लो आओगी?" अबहीं बुढ़िया जान जाए, कहे हमरे चोरी चोरी गहना गुरिया बनवावत हइन। 1800 त कहे हई, देहे त हई, ओका 6-7 हजार, अब कैसे हमार निकले? इतना तोरवा बिरवा कइले है, झोटा उपार के मारू देहे, ना देही त भोगबऊ करिही ना, नाग छोड़ देबै उनकरे रूमवा में, गड़िया में डसे तब देही हमार पैसा ना। चली फट्टा चली सोनारे किहाँ।